का हो भैया? हाँ भैया। अबे धान वान नहीं ला का? का बताई मोर भैया, 2 दिन से पानी भरत है भाई, झुरा झुरा जाता है, कहूँ ट्रैक्टर भी ना मिलता है भाई। ट्रैक्टर नहीं मिलता है? नहीं भाई। अरे हमरे पास जौन जुगाड़ है, तहाँ फ्री में जोता जाए। कौन जुगाड़ है भैया? आवा। चला, चला भैया, चला, हमहूँ बताओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये ट्रैक्टरवा खड़ा है। हाँ यार, खड़ा तो है भैया। आओ घरा बतलाई तो। हाँ, चला, चला। वाह बेटा। पालागी प्रधान। खुश रहा, खुश रहा। का हाल बा? सब बढ़िया है, आशीर्वाद है। हाँ। अरे प्रधान जी, 2-4 महीना से ना आपके पोस्ट आवत है, ना गांव देश में कहूँ मुलाकात करता है। अबकी प्रधानी न लड़िहैं का? देखा, ऐसा है भैया, अबे प्रधानी एक साल यह है, जानता है, और हमरे पास देखता है चार चक्का है और दो दो ठो ट्रैक्टर खड़ा है, हैं? और यही सीजन चलती है जोताई के। अगर अबहिने हम पोस्ट डाले लगा प्रधानी लड़त ही ना, तो रोज हमरे लगे पहुँचा रहिहैं, कहिहैं प्रधान हमारे खेतवा जोत दिया और हमें तेलवो के पैसा न देइहैं। ये 6 महीना बीत जाए दिया, वही लागे पोस्ट डारब, तो वही लागे मेघवन खान उतराबे हमहू, समझता है? तू कैसे आया? प्रधान जी, 2 दिन से पानी लगाए हैं। हाँ। इनका ट्रैक्टर नहीं मिलता है। ट्रैक्टर ना मिलता है? देखा, ऐसा है, 1200 रुपया घंटा चलता है, तू 1200 रुपया जुगाड़ करा, बहन हम ड्राइवर का दे देते हैं, तो आज खेत तुरंत जोत दे। ठीक है, ठीक है प्रधान। हाँ, हाँ, जा, जा, खुश रहा, खुश रहा। फ्री में जोतावे लेके हमारे यहाँ, अब तो हुआँ पानी बह जात होए हुआँ। तो हमें का पता प्रधान इतना होशियार होइगा है। हाँ, तो आजकल प्रधान इतना बड़ा होशियार ना है ना, बताओ था दुनिया चरावत है वो, ओका चूतिया समझता है प्रधानवा का।